यहीं खड़ा ही, आव लड़। आवत है बे, तै का सोचा था हमसे जीत जाबे? आ। कहाँ है बे तै? आ, ही बे। दिखाई गया। अरे हमसे जीतबे? हैं? हमसे जीतबे? आव या, तोका हम दुलारत ही काका। अच्छा। दुलारे मेरा बोलावत है तो हम देखत नहीं है, मगर काका सोचत है हमार बकरिया कैसे आए। आव। दुइ दिन से खुलत नहीं, यहाँ सानी वानी नहीं पावत है ना। आवा, आवा, आवा। घास वास नहीं काका मिलत है। सुंदर काका, जय राम। जय राम बचवा। के है भैया? अरे हम ललित ही। ललित? हाँ। एक ही है काका। हाँ? एक ही है। अरे एक ही और एक ही, हाँ एक ही है। अब अच्छा। अब जानत है तोका देखात हवे नहीं। बचवा, बहुत दिन के बाद आए थे। हाँ, हाँ काका, कुछ ऐसे बात रही, चला आए। का बात है बचवा? अरे बात का बताई काका, वैसे कोनो बात रही है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। आखिर का बात कोई बताई? बैठे से नहीं, हले बचवा बैठ जाए यहीं पे। नाही काका, रहा दे, बैठे में नुकसान करी, रहा दे, मौसम बैठ जात ही। अरे हम कहा बैठ जाते। नाही काका, एक की रख दे, ए पे रहा दे, तू बाद में बैठ लिया। चल ठीक है। हाँ। ये कहा थे काका? हाँ, बताओ। हम सोचा थे कि बार हम बीडीसी चुनाव लड़ जाई। बीडीसी के चुनाव? हाँ, ये की है यार काका? के की? अरे, ये तो अगुवाई बैठा ही। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। बीडीसी के चुनाव लड़बे का? सोचा थे कि बीडीसी लड़ जाई हम। अरे बचवा, जब लड़ जाते ना तो हाँ। अरे तो गाँव ऊपर वोट पहुँचे, हमरा घर, हमरा पूरा परिवार के पूरा वोट तोका देवाऊ। अच्छा। अरे, एक ही है काका, कहा है कि सब कहा थी, लेकिन मौके को दे का। ए बचवा, हाँ। जवन कहत ही ओका करब, सुन ली। हाँ। हाँ, हम वोट देवाऊ, आ जरूर देवाऊ तोका। अच्छा, जब तू कहा था तो फिर लड़ जाते, लेकिन बात से मुकरे जी काका। बचवा, कुछ खर्चा बर्चा नहीं करता है। खर्चा बर्चा तो होबे करी काका, दारू पियत है? नहीं बचवा, दारू फारू नहीं पीता। तब तो अच्छा बात है। का खात है काका? अरे मान ले का कहा, जैसे पेड़ा मिठाई भवा। अच्छा। हाँ। बचवा का कहा थी? अरे तो जीते के बाद तोका हम बर्फी खियाउब, अच्छी वाली कलाकंद वाली। जीते के बाद? तो मिठाई बाद में मिलत है ना, ओकरे पहले का खात पियत है, कुछ नशा उशा करत है? अरे सुरती उरती खाई ली बचवा। और कुछ कोनो नशा? और कोनो नशा नहीं। ए बचवा सुन ले एक बात और। हाँ। चाहे माने चाहे ना माने। हाँ। जीते के बाद केहू देखात नहीं। नाही काका। हाँ। हम तो तोहका मिठाई लेके अउबे ना, केहू आई हो चाहे ना आई हो। हाँ, बीड़ी सिगरेट कुछ चलत है? सिगरेटो पी बचवा। एक काम है काका। हाँ, बताओ। अबहीं तो हमका मालूम रहा नहीं कि तू सिगरेट पियत है। हाँ। हम जौन है, अभी तो पहिल बार तोहे लगे आई नहीं, हाँ। लेकिन दोबारा आऊ ना काका, हाँ। एक पैकेट सिगरेट तोहरे बरे लेके आऊ। एक पैकेट सिगरेट? हाँ, एक पैकेट देबे, खूब बैठ के तू पिया। एक पैकेट सिगरेट देबे, हम खूब बैठ के पीबे? हाँ। बचवा, एक दिन एक लड़का आए रहन, हाँ। हाँ। उ हमका एक सिगरेट पियाए रहन। हाँ। आ ओकर नाम बताए रहन विल्स। नाम बताए रहन, का बचवा हम देखत हई। नाही, हम तोका अच्छी सिगरेट पियाउब, नाम से न जावा करा, जौन पिए से नशा होए, अच्छा लागे, उहे पियाउब तोका। हाँ, पिए से गिर जाए। नाही गिरबा ना। हाँ। तोका ऐसे जैसे पिए में थोड़ा से अच्छा लागी कि हम कोनो चीज खाए पिए ही। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बचवा। सुरती खात ना? हाँ, सुरती खाई बचवा। ला भाई, एक पुड़िया नइये खरीदे, लेकिन का खोल के एक खुराक खाए ही। हाँ, हाँ। लेकर तू रख ला। दे बचवा। ला, हेकी, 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 आज हेकी आ बाओ। एक पुड़िया बा, ई अब एक खुराक खाए ही। एका रख ला, खूब खाया तू। हाँ, जीव भर के खाया। अब की आऊ तो फिर एक पुड़िया सुरती लेके आऊ, और तोहका बरे सिगरेट लेके आऊ। बचवा, एक बात और बताई देत। हाँ। जवन हमार सथियवा है नहीं, हाँ। मंजे। हाँ, हाँ। ओका चलत ही का कहती, उहू के सुरतिया खियाऊ। हाँ, जा खियाए दिहा। पहले जी बता, ओका पहले मिलाए लिहा, ओकरे बाद उहू के बताए दिहा, ओटिया ओका कह दिहा हमका देई। ओ, बचवा। अरे उहू, ओनहू तो मंजे तो जौन है दुनो आँखी से आन्हर है ना, जैसे तू है। हाँ, यही से कहत ही ना। हाँ। उहू के परिवारवा का ना। तोहसी तो ओकर बैठत है ना। बहुत बैठत है। हाँ। दांते काटे रोटी है। अच्छा। हाँ, जान ले। सुन ले, ओकरे पूरे परिवारवा का ओटिया हमका मिल जाई। आ उहै का कहल तोका देवाई देबै सो। हाँ। समझत है? जब ओटिया पूरा देवाई देबै, कह देब कि यार, देख मंजे भैयवा, तो ये अगर रोटिया अपने परिवारवा के देवावत है, तो मने बिरादरी को देवाई दे। हाँ, एक चीज है काका। हाँ बचवा, बता। अगर हम बीडीसी चुनाव जीत गए, हाँ। तोहार दुनो में एक चश्मा हम नवा दे देब तोहका लोग का। अच्छा। देखा, नवा? पुरान होइ जावे, मार माछी झउआ भाग दिया है। अच्छा नहीं लागत। ये पता नहीं पानी लगा पोंछ लेवा करा। हाँ बचवा। जाए फिर हम। सुन बचवा। हाँ। तो जा, हम का कहा कि पूरा तोर वोटे के व्यवस्था करब। और चुनाव में निशान मिल जाई ना? सुन ले बचवा। हाँ। हम मोहर वाले से का कहा दी, मोहर मारी। अब चुनाव ठप्पा वाले से नहीं होता का? हाँ बचवा। अब बटन वाली होत है। ऐसे बड़ा रही, बटन लगी रही, वही बटन दाबे के पड़ी। बटन दाबे के पड़ी? हाँ। तो बचवा चार पांच बटन इकट्ठा ही दाब दे। नहीं यार, चार पांच बटन दाब देबा तो सब और खराब होइ जाई, बतावत हा, तब हम का जीतब बीडीसी, बतावत हा। हाँ। एक बटन हमार वाली दाबे बस। खराब होइ जाई? हाँ, एक बटन दाबे हमार वाली बस। तोहार वाली कैसे पहचानब हम कि तोहार बटन? अरे तो हुआँ हम रहब ना। अच्छा, जहिया बचवा का कहा कि एक आदमी हमरे साथे लगाई दे। चला लगाई दे भाई। हाँ। ठीक है, हम जाते ही। जा। मंजे का अपन संभाले। मंजे का हम संभारब, हमहू मिल लेबै बीच में मंजे से। हाँ, हाँ, मंजे के परिवार पूरा देई, हाँ। और उनकर बिरादरौ पूरा देई। ठीक है, हम जाई। जा, हाँ, जा, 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 जा। जय राम काका। जय राम जी, जय राम। मंजे, ए मंजे भैया, नहीं अहा का हो? कहूँ चला गएन का, देखात नहीं है। ए मंजे भैया, का है हियाँ? ए मंजे भैया, कहाँ अहा हो? का भाई यार, के है? अरे हम सुंदर ही भैया। सुंदर? हाँ, हाँ। आवा, आवा, बैठा, बैठा। कहाँ अहा? मड़हिया में बैठा ही। हाँ? मड़हिया में। मड़हिया में? हाँ, आवा, बैठा, खटिया पर है पीछे। कौने कइती है भैया? या इधर ही तो ही, उगते नहीं के तोरे सोझवा। अबे साले। सोझवा? हाँ। पहुँचा यार? हाँ भैया, हाँ, आइए। बैठा खटिया पे। हाँ, बैठा है। हाँ। काहे बुलावत रहा यार, बहुत तेज? ए भैया हो। हाँ। ललित बीडीसी के इलेक्शन लड़त हैं। बीडीसी के इलेक्शन लड़त हैं? हाँ। तब का भा बतावा? बहुत खर्चेलू है भैया, वही एक पुड़िया सुरती हमका देहेन। एक पुड़िया सुरती देहेन तोका? हाँ हो। एक पुड़िया? एक पुड़िया सुरती देहेन, कहेन जा खाया और सबका खियाया। सबके खियउवो करबे? हाँ। ढेर दई देहे हैं का यार? हाँ। अरे भैया, पुड़िया देहेन है ना, बतावत ही। तब बनावा तनी खावा जाए। हाँ, सुरतिया खियावत ही भैया हो। हाँ, बतावा। सिगरेटो कहे हैं दे। सिगरेटो कहे हैं दे? हाँ, जब उन सिगरेट देही ना, हाँ। तो हम लई जाओ। लई जाए। हाँ, हाँ। भूले जिन? नाही भैया। तब यार हमरे कइती तो नहीं आएन। हाँ। हाँ, भैया हो। हाँ। एक ही दिन सकते पहुँच जाही का? अच्छा, अच्छा। हाँ, एक ही दिन सकते पहुँच न जाही। अइहीं ना हमरे कइती? हाँ हो, अइहीं। तोसे मिलिहीं त कहि दिया, मंजे पूछत रहेन। कहे है? हाँ। हम कहे मंजू भैया कइती चला जाता है एक्को दिन। अच्छा। पूरा परिवार कोटिया ओनहु दई देही। हाँ, सुरती बनाई चुका है भैया। बनाई चुका? हाँ। तै सुरतिया द्या। ला भैया, सुरतिया ला। ले यार, सुरतिया कहाँ बाटे तू? ये आए हैं, कइती आई भैया, तोरे कइती है। हाँ, ला। कैसे यार, तू उल्टा बैठा है का? इतना देर से तोसे हम पूछत रहे। दे सुरतिया दे, हथवा की करा यार। हाँ, ले ले। ले ले भैया। हाँ, हाँ। भैया हो। हाँ, बतावा। कहे हैं कि जीते के बाद बर्फी खियाओ, मिठाई खियाओ, रसगुल्ला उसगुल्ला सब कहे हैं। जीते के बाद खियाई? हाँ हो, बहुत खर्चेलू हैं। खर्चेलू हैं? हाँ। तो कहि द्या मिठाइया हमरो खिए पहुँचाई दी यार। भैया हम चलत ही, अच्छा? हाँ, पहुँचाई दी मिठाइया। चला ठीक है। चलत ही भैया, अच्छा? और सब ठीक बा ना? हाँ भैया, बढ़िया है। चला, चला। का सामर बाबा, कहाँ गया? अरे यार, मंजे खिया गए रहे, मंजे हमार दोस्त हैं, आ एक पुड़िया सुरती पाए रहे, वह उनका खियावे गए रहे। अच्छा। तो उन्हन कहाँ जाता है? जाते हम लोग घूमे जाते हैं। अच्छा, जा। सागर। हाँ। इन्हन दुन्नो अनहरा के दोस्ती बहुत पक्की है। हाँ। चला इन्हन दुन्नो झगड़ा करवाई दी। हाँ, चला इन्हन दुन्नो झगड़ा करवाई। का बताई, इतना बढ़िया सोवत रहे, सुंदर भैया आएन, जगाई देन, एक बीरा सुरती खियाई देन, मैं पिच पिच करे के पड़त है, सोवा में आफत कई देन। का मंजे काका? का हाल है बच्चा? ठीक बा। ठीक बा, का बा बच्चा? जो ना सुंदर आन्हर है ना? हाँ, हाँ, वो तो हमार दोस्त हैं। उन कहत रहन, पूरे गाँव में कहत है कि हम उनका सुरती खियाए हैं अनहरा के। और कहत रहन कि सिगरेटो पियाए है। सिगरेट पियाए हैं, सुरती? हाँ। हमका ताने मारत है? हाँ। अरे, त आज दोस्ती खतम होइ जाए, हमका ऐसी दोस्ती न चाहिए। हमार लठिया कहाँ गए? इनकर हम आज दोस्ती खतम कइ देब। बतावा, फिर एक सुरती का पाइ गएन, कहत हैं कि इनका सुरती खियाए, सिगरेट पियाई थी। बतावा ले, आज इनकर हम दोस्ती खतम कर, आज चार छह लाठी इनका देब हम कम से कम। सुंदर बाबा, सुंदर बाबा। का है? मंजो तोका लाठी लेके मारे आवत है। कहा था कि ये मांग के हमको सुरती खवाया है। मांग के सुरती खवाया है? हाँ। एका सारे का हम मांग के सुरती खवाए ही काका, जौन चीज होत है, एका सारे का हम खियौबो करी थी, आ ई सार का कहा थी, हमका लाठी लेके मारे आवत बा। आज बताउब इनका सरऊ का हम। आज हम इनका सरऊ खबर ले लेब। गदेलो, हमार तनी लठिया हमका दे देता। हला। आज इनका सरऊ का हम का कहा, लाठी लाठी का कहा थी, मारब, इनका दिमाग सही होइ जाए। इनका सरऊ का हम सुरती खियाई, ऐ सरऊ हमका गारी देत कि मारा ही आवत है। आवे इनका हम लाठी लाठी का कहा थी, हम इनका पीट के बहाई देब भैया। देखब आज। सागर। हाँ। अब मजा आई। हाँ, मजा आई। हाँ, हाँ, सही। अरे भगवान हो, गाँव में नेवता पड़ा रहन, गए हम हुआँ से पनीर और पुलाव मांग के लइ आए। अच्छा। एका सारे खियाए, ऐ सार तनिको एहसान नहीं माने। आज जौन जौन लाठी मारब इनकर दिमाग सही होइ जाई, तोड़ डब गोड़ हाथ इनकर हम। आइ जाए तब बताई हम इनका। बतावा ससुर के, एक बीरा का मांग के दूसरे के सुरती खियाए देन हमका। पूरे गाँव में गावत आए, सुरती खियाए और सिगरेट पियाए। बतावा ले, आज जौन लाठी मार के कपार फूट जाई इनकर। अबे हल्के में लेता, अगर दर ना बताएन पूछे चलते ही, क्या कहाँ खियाए हैं, मरल लाठिन की आज अच्छा ना होई, खैर इनकर नहीं बा। आज चलते इनसे हम दर लेई थी। मंजवा है बे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। मारा जावत है। मारत तो तोका पूरे गांव में हल्ला मचाए। लगा तो रे। सर, तोहर गोड़ हाथ तोड़ता। लगा तो रे, लगा। बता। मुँह मार, मुँह मार सारे। सारे ना। सारे पूरे गांव में हल्ला मचाए यार। क्या मतलब, तोका सिगरेट पियावत है और का कहा थी? कहाँ है बे? सुरती खियावत है। कहाँ है बे? बोल, कहाँ ते खियाए सिगरेट और कहाँ पियाए सिगरेट और सुरती? अबे के कहे से, के कहे से तोसे? हमसे? हाँ, के कहे से? हमसे दू ठी गदेला आ रहे हैं, कहे के कहे से, के कहे से? गदेला के बोलबे कि ना बोलबे? बोल, बोल, मार, मारा कहाँ? मार, मार, मारब लाठी से। फाड़ ले सारे, तहूँ ले। हिम्मत हो या कुश्ती लड़बे? हाँ बे, का तोसी कम आई का? आओ। फेंक लाठी। आओ लड़, कहाँ बाटे तै? आओ, यहाँ कहती आई बे। कौनी कहती आज? आओ, आओ, यहाँ कहती आओ। का सोचत हमसे जीत जाबे? आओ। आओ बे, यहीं खड़ा ही, आओ, लड़। आवत है बे, तै का सोचत हमसे जीत जाबे? आओ। कहाँ है बे तै? आई बे। दिखाई गया। अरे हमसे जीतबे? हैं? हमसे जीतबे? अरे तोरे लगा। तोरे लगा। का? हमका हल्के में, का ससुर के सिगरेट पियाई दे यार। तोरे लगा। सिगरेट पियाई, कहाँ गवा? कहाँ? कहाँ बे? सिगरेट के सुरती का ससुर पियाई? कहाँ गए बे? कहाँ गवा? कहाँ गए? नहीं यार। कहाँ गए बे? कहाँ गए बे? सारे दिखाइए। कहाँ गए बे? सारे का सोचता हमसे जीत जाबे। हैं? अबे सारे हमसे ताकत दिखाओ, ज्यादा ताकत दिखाओ बे। बोल सारे, कहाँ हमका खियाए रहे सुरती और सिगरेट? अरे सुंदर काका, अरे मंजा भैया, तू लोग काहे झगड़ा करे है यार? अरे सर, जबरदस्ती झगड़ा करे। अरे यार, खड़ा हो यार। सर, यार, हमका ना मारा यार। ये सर, अरे यार, हम छुड़ावा दे यार, छुड़वैया सही में कहे झगड़ा मार खा दे। तू कहाँ बा? अरे यार, हमका जी मारा भाई साहब। हाँ, हाँ। ये सर झगड़ा करा था। अरे यार, तोहका लोग छुड़वो गुनाह है भाई साहब, पहले। अरे यार, पहले सुनबा, ए मंजे। हाँ, बतावा। हाँ, बताओ। तू लोग कहाँ झगड़ा कर लिया? के हा तू, ये बताओ, हम तो जानते हैं। अरे, हम बीडीसी लड़त है, ललित है यार। अरे यार, तो तोहरे चक्कर में झगड़ा ही होत क्या? काहे हमारे चक्कर में झगड़ा एक सुरती का दे दिया, पूरा गांव हल्ला मचाता है कि हमका सुरती खियाई देन। का यार? हम भैया क्या से रहे कहीं? का यार, क्या तोसी कहे थे यार? हमसे जुड़ के देला, अरे तीनों नहाने के हाथ रहने। के रहा? अब हमका का देखात है का, जौन बताई हमके? अरे उ सगरा और ककवा रहन है। तोसी का कहन है? हमसे कहन का कहा कि वो मारे जावत है। आ तोसी का कहन है? हमसे कहन कि कहन पूरे गांव में हल्ला मचावत है। अरे सारे हमका लगा तोहरा दोनों मिला के बीच में सारे झगड़ा लगवा दिहन यार। का? झगड़ा लगवा दिहन यार भाई साहेब। झगड़ा लगवा दिहन? हाँ। देखा सारे समझावा। अच्छा। तू बीड़ी से लड़ता, चीन चीन के सुरती खियावता, हाँ? अरे यार मंजे भैया, हम सुंदर भैया लगे गए, उनसे मिले, उनसे हम कहे रहे कि तोहरे लगे जाबे, नाही मौका मिला यार, तो काहे बिगड़ा जाता है यार? अरे तो यार, हमहू तो रहे, हमरे लगे आए होते, हमका सुरती दे होते, हमहू खाइत। अरे तो काल परसों तोहरे लगे आई जाइत यार। तू लड़ा बीड़ी से, अब हम तोका उठबई न देब। अरे यार, ऐसे ना गुस्सा यार। अरे ससुर, हमार लठिया कहाँ गई? अब देखा, मंजवा कहत बा कि हम वोट ना देबे। तब ना, बतावा, सुरती नाहीं पास, तोका तो सुरती दिहे रहा, तू सुरती हमार बना के रखबा ना। सुना, अब हम वोट तोहका न देब। ठीक है यार। ओकरे कह दी बोले, हमरे कह दी नाहीं बोले। अरे जाता ही हम। ना करा यार। हमें यार, तू जूना ओनहरवा सारे वोट ना दे, का यार बतावा। अब आज जान के भैया, तू घूस ले वाले वोट नहीं देते, बतावा। एका सारे सुरती दे कहा था, वोट ना दे, वो हल्का बिगड़ा है, सुरती दे, वोट ना दे भाई। ए भाई, अब ऐसा चुनाव ना लड़ा भाई, ये सारे तू वोट ना दे भगवान।